यह देखा, ये बूढ़ा हमरे ना, यही दुआरे भैंस बांधि के मारिन मोहार दुआर एकदम गड़ुवाई डराइन। केउ नात बात आइ जाए, त कहा यह देखा इनकै दुआर हुए, जैसे सरिया भवा बा। लावा बहार के मटिया बराबर कइ दी बहिनी, नहीं ऐसे इतनी नेवता हकारी के सीजन चले वाली बाटे, केउ नेवता नात बात आइ जाए त बड़ी बेइज्जती होइ जाए। चारि महीना ननदी गरमी के दिना, चारि महीना ननदी गरमी के दिना। के डोलाए ननदी, के डोलाए ननदी, तोहरे भैया बिन बेनियवा के डोलाए ननदी। के डोलाए ननदी, के डोलाए ननदी, तोहरे भैया बिन बेनियवा के डोलाए ननदी। अरे आ भौजी, तोहार नंदुआई आए हैं, वनही डोलइहैं बेनियवा। अरे बिट्टी, ई अचानक कैसे आइ गई आज? अरे सरहज साहिबा, हम कहेन कि भौजी के ज्यादा गर्मी लागत बा, चली तिनची बेनिया वनिया डोलाए आई। अरे नंदुआई जी, तुहू बहुत मजाक करत है। नाही बहिनी, सही कहत हई, फोनवा नाई किहिउ कि फोन कइके एक्को दाईं बताए हुआ हम आवत हई। कैसे अचानक आइ गई बिट्टी? अरे आ भौजी, अब खाली यह पूछबू हरदम हरदम कि चलबू बैठबू खटिया उटिया बिछाई के। अरे बहिनी, काहे ना, एतनी निक्का, एतनी दुलार मान के हमार ननदी है, काहे ना पलगा बिछाउब बबे बसेहरी की। आवा बहिनी, पहिले भेंट लियावा जाए, एतना दिन के बाद मिला है, तब वही लागे बैठा बैठा। रे भौजी, जानत है, बहुत जुअर तहिका मोहाई गए रहन, यही के मारे हम कहन चली भौजी से मिल आई। का बहिनी, बतिया त एकदम हमरे मन कइ तू कहि दिहु, हमहू बहुत जोर तुहका मोहानी रहन। इहे मना कहत रहा ना कि केतनी जल्दी आई जाओ, केतनी जल्दी तुहका देख ली। अरे भौजी, का करी, तोरे सथवा जेतना दिन रही है ना, कुल दिन हमें याद आवत है, लेकिन अब का करी, ससुरारी झमेला से छुट्टी नाहीं मिलत कि आई बैठ के बतलावा जाए, गप्प सड़क्का हुए। ही कहत है बहिनी, जब रहत रही त केतना मजा आवत रही, वहीं अंगनम पलगा पे बैठ के खूब गप्प सड़क्का हुअत रहा। अरे भौजी, जब नौका पलगवा टूट डराए रहन सब जनी, माई खूब चिल्लाती रही, केतना मजा आए रही भौजी। हाँ बहिनी, सही कहत है, हमरे नैहरे वाला पलगवा रहा। तो दशा देख लिया भैया, नैहरे पहुँचते मनसेधू वनसेधू सब भुलाइ गइन। अरे ई राम भरत मिलाप होइ ग हुए, तो हमरो तिनची ध्यान दइ लिया दोनों जनी। अरे भौजी, तू नंदुआई जरत है अपने सबका देखी। बस कर भौजी, अब बाद में भेंटा जाए, जाए लागब तो। आवा नंदुआई, फिर तुहू के भेंट ली जब सौकियान है तो। सोच लिया भौजी, फिर मजाक करब भारी परि जाए। हाँ, हम पाछे ना हटब। अरे बहिनी, नंदुआई हमार बड़ा मजाकिया है, भवानी परे जाए बहिनी, इनके कौनो भरोसा नाई न, ये पकड़ के गटई भेटइन लगी है। चली बहिनी, बहुत दिन के बाद हमार नंदुआई आए हैं, चली कुछ इनका खातिरदारी वारी करी। अहे बहिनी, फागुन नकचाने बाटे। बहुत सही मौका पाए गा है नंदुआई हमार। ए नंदुआई जी, हमका ऐसे ना जाने, तुहसे कम नाय है, हम एका जान लिहा, हाँ। ओ तब ठीक है बा भौजी, अब पता चले केकरे केतना दम बा। हाँ, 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 देख लिहा। ए नंदुआई जी, हंसी मजाक बहुत होइगा, अब चला बैठा, कुछ दाना पानी करा। ललकी, ए दखिनाही, अरे ए ललकी दखिनाही, जल्दी आओ, ये देख नंदुआई आए है। अरे बिट्टी, ऐसे अचानक कैसे? फोनवा नाई करी वक्को दाए कि हम आवत हई। अरे भौजी, यही गोसाईगंज बजरिया मा आए रहन कुछ कामे से, त हम कहन लावा अब एतनी नगीचे आए हई, त चली भौजी वौजी से भेंट कर आई, अम्मा से मिली आई। भले चली आई बहिनी, बहुत जोर से तोहार मोह लागी रही, वही खिचड़ी कह आई रही मेला देखे, आ दिने भर मा चली गई हूँ। हाँ बहिनी, आवत हूँ, तुरंते चली जात हूँ, नीक नाई लागत। आवा करत कम से कम रतिया भर त रुका करा। अरे भौजी, जानत है हम घर का अकेल है, और हमरे जीव का दुनिया भर का भरम जाल बा। दुई ठो भैंस यहाँ, बूढ़ा बुढ़ऊ वैसे देखत है, हरदम बेराम रहत है, ऊपर से दुई ठो लड़िका बच्चा, इतना भरम जाल छोड़ के का रात रुकी। अच्छा बहिनी, कुल यही ना बताई दिहु, चला भीतरी अब चला जा, चला। चला हो नंदुआई जी, चला, चला यार, तोहार जम के स्वागत हुए। ए भगवान, इतनी तगड़ी धमकी दियत है, देखा काव करत ही। अच्छा सुना ललका दखिनहा, वही अंगना मा पलगा बिछाई दिया, और वही नंदी का और नंदुआई जी का बैठाई दिया। ठीक बा बड़की जीजी, चलत है बिछाई दिया पलगवा। सुना, एक जनी चूल्हा उल्हा पोती के कराही ले आए वे आए के धरा। और एक जनी प्याज उआज काट लिहो, प्याज काट लिहो, मिर्चा काट लिहो, हरियर धनिया काट लिहो। और हम जात हई खेते मा से बढ़िया ताजी ताजी हरियर हरियर पलाकी नोचि लाउब। इतना दिन के बाद नंद नंदोई आए हैं, बढ़िया गरमा गरम कुरकुरे पकौड़ी छानी छानी खवावा जाए। अच्छा ठीक बा फिर जीजी, जा तू, जा पलकिया ले आवा, और तब तक हमरे सब चलत हई कुल इंतजाम करब। तो बहनी जा देखा पानी वानी दिया, हम जात ही लइके आउब। बड़ा नीक लागई हो, बड़ा नीक लागई, ननदिया वही अंगने, बड़ा नीक लागई। बड़ा नीक लागई हो, बड़ा नीक लागई, ननदिया वही अंगने, बड़ा नीक लागई। चैती बहिनी, हमरे खेते में खूब बढ़िया नरम नरम पलकिया तैयारी भई बा। हाँ, चाहे साग बनावा, चाहे पकौड़ी छाना, चाहे निमुआना बनावा, चाहे बहिनी पालक पनीर बनावा, जान लिया सब। चला भाई बहिनी, बढ़िया खूब नरम नरम पलाकी खोंटब, आ खूब तगड़ी पकौड़ी बनवाउब। अब आज खवाउब खूब जम के अपने नंदुआई का। हाँ बहिनी, नंदुआई अंदुआई घरे आवत है ना, त बहुत मजा आवत है नीक नीक बनाई के खवावई में। ऐसे बहिनी एक बात त बा, हमार नंद त लाखों मा एक है, लाखों मा एक। ये जान ले बहिनी, इतनी नीक नंद है हमार कि कुछ कहे का नाय। उतनी त नीक त बहिनी नाय रहती बहिनी, जितनी नीक हमार नंद है। इतना मोहात ही हमरे सबका कि काव कही। तीन जनी है बहिनी, तीन जने के बीच में एक्के जनी है। लेकिन बहिनी आज तक ले हमरे दूनो तीनों देवरान जेठानी में, हमरे नंदी में कहियो मुँह फुलौवली नाई भई। जैसे बहिनी हमरे सब उनका मानी जानी थी, वैसे वनहु हमरे सबका मानत जानत ही जानू। हमरे सब उनका जीव से ज्यादा मानी थी, और वनहु हमरे सबका जीव से ज्यादा मानत ही। आ ऐसे चाहबो करी बहिनी, नंद भौजाई के रिश्ता ऐसन हुए के चाही। अरे मोरी मैया, जा बहिनी, तोहरे सब जनी बतला में हमका भिराई लिहू, और हमार नंदुआई हुआ बैठ के लखत होइहैं। जल्दी जल्दी पलाकी नोची लइके जाई। हाँ, नाई कहिहैं बड़की भौजी हमार कहाँ चली गई, अबहीं ले पलकिए लइके नाई लौटी। नीक तो इतना है हमार नंदी नंदुआई कि तारीफ करत करत हमार जबान थक जाए, लेकिन उनके सबका तारीफ ही ना खत्म होए। या बहिनी, एक गड्डी पलाकी नोच लिहन, लाई चलत हई बढ़िया गरमा गरम पकौड़ी छाने। अब खावा जाए सब जने कुरकुरे। आई देखी बैठ के लखत होइहैं ललकी दखिनाही, बिना पलकिया पकौड़िया कैसे छानबै करे? कैसे छने, कैसे छने, कैसे छने हो रामा, कैसे छने? पलाकी बिना पकौड़ा कैसे छने? पलाकी बिना पकौड़ी कैसे छने? अरे खा, खा नंदुआई, काहे के शर्मात हा? स्पेशल तोहरिन ताई तो बनवाए हई हमरे सब। हाँ नंदुआई, बढ़िया कुरकुरे पकौड़ी खाए लिया खूब करिया रे। बढ़िया चटपटी चटनी बनाए हई तोहरी ताई जीजी, खूब चटकारा मारी मारी खाए लिया नंदुआई। और जल्दी जल्दी पकौड़ी वकौड़ी खाए के फिनिश करा, ओकरे बाद बढ़िया खाना वाना बनावा जाए, आराम से खा पिया, रात भर रहा, तब बिहान सबेरे जाया। अरे नाही भौजी, घरे बताए बताए के ना आए है, अगर रोक लियबू तो गड़बड़ होइ जाए। आई गड़बड़ नाई, सड़बड़ होइ जाए नंदुआई जी। उ पहिले के जमाना नाई रह गवा कि मनई परेशान होइ जाए, छटपटाए। आजकल डिजिटल जमाना बा। अब फोन घुमाई दिहा, फोन कइके बताई दिहा कि अम्मा हम यही है, आज रात भर यही रहब, सबेरे आउब। और का नंदुआई जी, अपने अम्मा से कहि दिहा कि अम्मा ससुरारी आए है, यही चार ठो सरहज है, सढ़ुआइन है, सब जनी हमका रोक लिही, अवई नाई दिया थई। तुहू नाई कुछ बोला तू। अबहीं आजे आवत है, आजे भागम भाग लगाए है नंदुआई जी, कहा तू नाई रुकी जाए। अरे तो दुलहिन परेशान कहाँ है? आज कहाँ जाता है यहाँ दामाद जी? अब रात भर रुकिहैं, सबेरे जइहैं आपन दोनों जने। हाँ, बहुत सही अम्मा, बहुत सही। जा भौजी लोगे, चार बात हमका देवाई बिना मानबू ना सब जनी। अरे तो नंदोई तू नाई जाने हा कि ससुरारी जाबे तो हमार सरहज लोग हमका रोकि लेइहैं, आवे न देइहैं। अम्मा से बताए के आवे के रहा। देखा नंदोई जी, जब अम्मा कह दी नाई जाए के बा तो नाई जाए के बा, आराम से चला पकौड़ी खा, चाह पिया, ओकरे बाद चलत हई बढ़िया पालक पनीर के सब्जी बनाउब, पूड़ी छानब, कचौड़ी छानब, और बढ़िया माठा धरा बा, एक भदेला रायता बनाई दियब। अपन दोनों जने खाया, रात भर बोला बतलावा जाए सब जने, तब वही लागे जाया। चला ठीक बा भौजी, जब तोहरे सबका यही में खुशी बा तो रुकी जात हई। बस अब खुश है सब जनी। और का नंदोई जी, खुश है ये है। अच्छा खा लिया भैया पकौड़िया खा लिया, नहीं इनके सबके बतकही चक्कर में तोहार कुल पकौड़ियो सेराई जाए। हाँ अम्मा सही कहो, खा लिया नंदोई जी, खा लिया। ये तो भाभी हमहिन खाली खाई, बढ़िया गरमा गरम पकौड़ी छाने हैं, आपो सब जाए खाए। अरे नंदोई जी, आप मेहमान हुए, आप खाए, हमरे सब तो खाबे करी थी। और का भाई, अब तोहे सबका खवाई दी, तबही लागे हमरे सब खाबे करब। अरे भौजी, इतने ढेर ढेर पकौड़ी दई देहे हऊ, चुकबे न करे वैसन। अब का हमरे सब दोबारा लिए जात हई? जा तोहरे तीनों जनी के बढ़िया गरमे गरम खाई लिया। अबहीं कलिहा संझवई के 12,000 निकाल के लाके धर्यान है, वहमन से 10,000 का पता ही नाहीं ना, 2,000 त बाय हमा। आखिर पैसवा का होई गवा? देखी झिनकुआ के माई त नाहीं निकाल लिहिस। यकई मटकी का आदत बहुत खराब बाय, बिना पूछे जांचे तुरंत पैसा निकाल लियत है। इहउ ना सोचत कि केथुक ताय पैसा आय बा, केथुक हुए, केथुक ना हुए, झट से निकाल लियत है। झिनकुआ के माई, ए झिनकुआ के माई। का बा झिनकुआ के बाबू? का रे, ई बताओ मटकी, जब तहिका पता नाहीं रहत कि केथुक ताय पैसा आय बा, केथुक ताय ना, त काहे बिना पूछे जांचे निकाल लियत ही तैं? आही रे मोरी मैया, ई काव कहत हया? काव कहत है, काव मटकौ जौन सुनत यहा। कलिहे 12,000 निकाल के लाके धरेन है, काव होई गे 10,000 रुपयवा? 12,000 निकाल के लाई रहन, ओमन से 2,000 बाटे, 10,000 गायब बा। आही रे हमरी मैया, हम नाहीं निकालन पैसा वैसा तोहार। हमें तो पता ही नाहीं ना तू कब पैसा लइके आया, कहाँ धरे रहा, कहाँ नाहीं। देखा मटकौ, बहुत जरूरी काम के ताईं हम पैसा लाए रहन, और लेहे हुआ तो दई दिया, और तुहे कुछ लिए हुए खोए तो बताई, हम बाद में तुहे दई दिया भाई। कोहा झिनकू बप्पा, अभी है कुल कहबा, आज तकले कब्बो बिना तुहसे पूछे पैसा हम निकाले है कि आजे निकाल लिए, बतावा? हाँ, हमसे पूछे बिना ना निकाले हऊ, अब निकारत हू तो बताई दिया थू, तो आजो लेहे हुआ तो बताई दिया। राम धे झिनकू बप्पा, हम पैसवा नाहीं निकालेन है जाने, कवन कसम खाई ली, कहाँ गंगा उठाई ली अब्बे। गंगा गौआ ना उठावा मटकौ, लेकिन पैसवा गवा कहाँ? जब 12,000 धरे रहन तो 10,000 कहाँ गवा? अब का जानी कैसे तू धरे रहत है, कहाँ तोहर गायब होइ जात है, हम तो इहे नाहीं जानी पाई। पूछ ललकी दखिनाही त नाहीं लिहे यहाँ? नाहीं झिनकू बप्पा, ललकी दखिनाही भले हमार देवरान हुए, लेकिन उन्हन का हम बहुत अच्छी तरीके से जानी थी। उन्हन ताखा वाखा हम धई दी थी पैसा, 100, 200, 300, चाहे जहाँ धई दी थी, एक्को पैसा छूती नाहीं। उन्हन के ऊपर हमें पूरा पक्का विश्वास बा। हम उन्हन से पूछब ना, अब्बे काव सोचिहैं उन्हन। अगर उन्हन का जरूरत रहत तो हमसे मांग लिया थी, लेकिन कब्बो पैसा नाहीं चोरौतीन। तब हमरे समझ में ना आवे, पैसवा गवा त गवा, कहाँ गवा? के चला गा बड़काऊ? अरे कुछु नाहीं रे ललकी, कुछु नाहीं। मुँह बंद किया रहा। अब्बे काव सोचिहैं एनहन कि बड़काऊ और बड़की जीजी हमरे सबका चोरी लगावत है। के चला गा बड़की जीजी? का भा हो ललका जीजी, के चला गवा? अरे कुछु नाहीं रे दखिनाही, ई नहीं तोरे बड़काऊ का ऑफिसिया मा का केहू कहूँ चला गवा। यहाँ पैसा चला गवा, पता नाहीं लागत बेटा, ये मटकाऊ। भैया, ए भौजी, हम जात हई अब। अरे बेटी, इतनी जल्दी पलान बनाई लिहू? अब रुकतू ना, आज फिर बिहान जायू। या भौजी, काल जबरदस्ती रोक लिहू, रात भर रहन। अब आज हमार लड़के पता ना स्कूल गवा है कि नाहीं गवा है, आज फिर रोकती है यू। आज जाए दिया भौजी, नाहीं के दहरन का बहुत नुकसान होइ जाए। अब आए है तो रहती नाहीं बहिनी, एक आध दो रोज तब जाए वही लागे। नाहीं भैया, जाए दिया, घरहू तो बहुत काम रहत है, केहू हइये नाहीं ना, अकेले हइये है, जनते हैं। हन लिया मलकिन 500 रुपया, बिट्टी जात बा, दई दिया विदाई। हाँ, लावा दई दी, कपड़ा उपड़ा तो खरीद ही नाहीं पाए ही, लावा फिर पैसा दई दी। अरे जीजी, चिंता ना करा, हम अपने अम्मा के एक साड़ी पाए रहन, धरे है, ये दई दिया बिट्टी का। हाँ, ए जीजी, हमार बम्बई वाली दीदी अब की आई रही ना, वही महीना में आई ना, आई रही एक दिन अपने घर, तो ढेर के सामान लाई रही हमारी ताई, मेकअप के ढेर के सामान बा, चूड़ी उड़ी बाटे डिब्बा वाली, अब वही मा से बिट्टी का दई दिया भाई। अच्छा ठीक बा, तोहरे सब जनी आपन विदाई उदाई कई दिहु बिट्टी का, और हम जाई, हमें बड़ा जरूरी काम से जाए के बा। काव बताई, मुकदमा वाला काम अटका रहा, अब सोचन 12,000 ले जाए जमा कई दी, काम रफा दफा होइ जाए। अब पैसे गायब होई गा, अब हम काव करबे करी, अब तो फिर बझौला बाजी गवा, बड़ी टेंशन वाली बात ही होई गई। जब से आई रहू बिट्टी, केतना नीक लागत रहा घर, एक्को दिन नाय रुकी, भागम भाग लगाए है। अरे जाए दिया भौजी, फिर चली आओ कही हो। का करत है बहिनी, चलू जल्दी, गवैया बलावत है। हाँ अम्मा, चलत है, आए रहन भौजी ओजी से मिले। चला बिट्टी, जब ना रुकबू तो फिर चला, चला विदा कर आई। ये नानी लोग तौर न कुछ लिए का न दिए का, झूठे बझाए रहा थे। जीजी हो, तू चला तबले बहरवा, और हम जाई साड़िया वड़िया ले आई। चला ललका जीजी, हम ले आई कुल सामानवा झोरम भर के दे दिया जाए बिट्टी का। का भौजी लोग, छूछा आए रहन, सोचन छूछा चला जाबे, आ तू सब जनी त का जनी का एक बोरा भर के दई दिहु, एक बैग मा। अरे नंदोई जी, लाई जा, नहीं ससुरारी में जवन पावे तवन बटोरे जाए के चाही। हना लिया बिट्टी, 500 धई लिया विदाई, जाए के धरन के ताई कुछ खरीद लिहु रही हम। अरे भौजी रहाई दिया, वैसे घरे के तनी खर्चा बाटे। अरे धई लिया बिटिया, खर्चा त रोज लागी रहत है, धई लिया, धई लिया। हाँ बिट्टी, अम्मा सही कहत है, धई लिया, अब खर्चा त रोज लागी रहत है। अच्छा धरा धरा, चला जल्दी ना बसा छूटी जाए, चला चला छोड़ी आई बसा ले हम। फिर आयु बिट्टी जल्दी। हाँ भौजी जल्दी आउब, जाए अपन ख्याल रखियो। मझिलिया भौजी, छोटकी भौजी नमस्ते सबसे। नमस्ते बहिनी, नमस्ते। जल्दी आयु। हाँ, हाँ, जल्दी आउब। अबकी आयु तो बिट्टी लड़िकन बच्चन का सबका लइके आयु, तौने रुका दुइ चार छह दिन। हाँ, हाँ, हरदम हमहीं तो आई थी, एक आध दिन तोहरो सब जनी आवा हमरे खिया। अरे हमरे सब आई जाब ना तो डेराई जाबू बहिनी। अरे नाई भौजी, डेराब ओराब ना, सब जनी आयु एक दिन हमरे बेटवा के बर्थडे में। हाँ बहिनी, सही कहियो, जब भैया के बर्थडे रहे ना तो हमरे सबका बतायो, हमरे सब आउब बधउआ अधउआ लइके। चला, चला मोटका चला, जब बधउआ लइके जाए तब जाए, छोड़ा अब जाए दिया, देर होती बा का। चल बहिनी चल ना, बसा छूट जाए, चल, चला गवैया चला, चला बगिया लइके बढ़ा आगे चला। गजब, एक्कै दिन की ताई आवत हिन बिट्टी, लेकिन केतना नीक लागे लागत है घरा उनके आए से। ही कहे जीजी, यस ननद भगवान सबका दिए। ए बहिनी, ए बहिनी, हियाँ आओ, हियाँ आओ। का बा रे माई, हियाँ कोनवा में काव करे ताई बलाए है? हने ले बहिनी 10,000 रुपया, एका धई ले, तोरे कामे आए, हरे गाढ़े। अरे मोरे राम रे, हमें लागत है जौन भैया पैसवा लाए रहे, वही मा के माई चोराए बाय। अरे अम्मा, एकै कवन जरूरत रही, त भैया के पैसवा काहे के निकाल के हमका दियत है? अरे चुप रहा बहिनी, किस भैया के पैसा? तोहार नाय अधिकार बाटे, तोहार नाय कौनो हक बाटे। अरे नाही माई, उ बात ही नाई ना, भैया कौनो जरूरी काम के ताई पैसवा धरे रहे, आ त काहे चोराए के हमका दे दियत है? अरे चुपाई मार के धई ले बहिनी, आ लई जा, तोरे हारे गारे कामे आए, जब कौनो जरूरत पड़े खर्चा किहू, इनके सब आपन काम चलाई लेई है। नाही माई, भैया बहुत जरूरी काम के ताई धरे रहे, कौनो मुसीबत मा रहे। चुप रहो तै, इन्हन का मुसीबत समस्या कहियो खत्म होए वाली नाई ना। हाँ, जैसे मन कहे वैसे आपन निपटारा करिहैं। चुपाई मार के धरा बैगी मा, लइके जा। का रे माई, कैसे हम लइ ली? का रे बहिनी, ई बताओ, अगर तै बिटिया के जगह बेटवा होती, तो आधा हिस्सा बटाई लेती कि नाई? हाँ माई, उ बात दूसरी बाटे, लेकिन अब तब कुछ ना। चुपाई मार के पैसा धर, अब आ देखो गवैया लखत है, जा जल्दी। अच्छा ठीक बा माई। अच्छा माई, अब हम पैसा लइ लिहन, जात हई हम। आ तोर गोड़ वोड़ पिरात है, त का करे हुआँ ले जाबी? अब तै जा घरे। अरे मोरी माई रे, बूढ़ा पैसवा निकारे रही। ना कौनो बात ही नाई ना, दई दिही त दई दिही। कहत तो सही है बूढ़ा कि अगर भाई होती तो आधा हिस्सा बटाई लेती, तो 10,000 दई दिही त कौन बात ही भई गे, कौनो दिक्कत ही नाई ना, लइ जात हई त लइ जाए बिट्टी। कैसे न कैसे आपन काम चलाउबे करा जाए हमरे सब। जा माई, जात है, हम चली जाबे, जा। अच्छा ठीक बा बिटिया, ध्यान से जायु, और जायु तो गेदहरन की ताई कुछ खावे वाला खरीद लियो, फल वल लेहे जायु, और मिठाई उठाई लेहे जायु। हाँ, कह दियो नानी पैसा देहे रही नी, और कुल मिला के 100-100 रुपया दे दियो हमारी तरफ से। ठीक बा माई, चिंता ना करते, हम दे देबे, जाब। कैसे कैसे कर्जा उधार हियर के 12,000 जुहाए रहे, 10,000 फिर कम होई गए। अब एक महीना के ताई फिर अड़ंगा होइगा। अब 10,000 जुहाए तबे कौनो मामला रफा दफा होए। भौजी, ए भौजी। अरे बिट्टी, काहे के लौटी आयो? भौजी, पैसवा जौन भैया धरे रहे, लिए भैया के दई दिहो। पता नाई कौने अर्जेंटे काम के ताई भैया लाई रहे। अरे नाही बहिनी, चाहे जौने अर्जेंटे काम के ताई ला रहे होइहैं, उ सब होई जाए बाद में। तू पाए है, तू लइके जा। का रे भौजी, अब एतना हमका गए गुजरा समझ ले है तोहन? बस जब आई हम तो खुशी मना के तोहरे सब हंस बोली दिया और प्रेम से एक लोटा पानी दे दिया, उहे हमरी ताई बहुत बाय। पहले तू सब आपन काम नघावा, और जब कहियो हमका जरूरत रहे तो हम मांग ना लिया बाय तोहरे सबसे। अरे हमार बिट्टी, तू हमार नंदी नाय, हमार बड़ी बिटिया हुआ, बड़ी बिटिया। एतना हमरे सबके बारे में तू सोचा थी। अच्छा ले भौजी धर, अब जाई, लखत है तू नंदवई। वाह बिट्टी वाह, भगवान करे ऐसन नंद सबका मिले। अरे चुप रहा भौजी, भगवान करे ऐसन भौजाई सबका मिले। कहो भौजी, विदा नाय करइया है का? लिया ये ना पाछे पाछे चला आए। अन्ना चलबे हुआ तो बतावा, अब तू ही यहीं रहा, हमहू यहीं रही। हाँ नंदोई सही कहा था, आ यही सब जने होली खेला जाए। हाँ भौजी, तू तो खुश ही हुआ बू, तू तो चाहती नहीं यहीं रही, खूब मजा करी दोनों जने। आई ना सोचा था वो हमार लड़के बच्चे कैसे पढ़ाई लिखाई जाई। अरे भैया, तोहार अम्मा है ना, अपन लड़कन बच्चन के पठौबे करिहे पढ़ाई का। चला ठीक बा भौजी, जब होलिये खेलक ताई मनसा आनी है तो होली के दिने हमरे दोनों जने चला आउब, खूब खेल लीही होली, लेकिन अब वहीं जाए दिया। ठीक बा नंदोई जी, जब वादा किए हैं तो होली के दिन आया जरूर। ले भौजी धर पैसवा, हम जाई। अच्छा ठीक बा बिट्टी, फिर जा। आ हे बहिनी, जवन लड्डुइया बनाइ के देहे रहन है, ओका सबेरे सबेरे दतुन कइके खाइ लेवा किहो। हाँ, बढ़िया काजू बादाम सोंठ वोंठ डाइ के बनाए है, करिहाँ वरिहाँ न पिराए ओका खाबू त। अच्छा ठीक बा भौजी, अब खाइ लिया करब, अब जाए दे। मन त इहे कहत बा बहिनी, रसरिया लाइ के बांध ही ली तुहका, लेकिन अब का करी, बियाह कइ देहे है त बिदई करे के परे। चला हो चली, नाई भौजाई लोगन का देखब त हमार मोह माया छूटे ना। जय राम जी की भौजी लोग आए। जय राम जी की नंदोई जी, जय राम जी की। ए भगवान, जेका नंद दिहा ऐसन दिहा। सास तो नाय बढ़िया दिहा, लेकिन नंद बहुत जबरदस्त दई देहे है। हमरे सबके सुख दुख बराबर समझाथिन। सही कही ललका जिज्जी, कौनो मजबूरी परेशानी रहत है त बिट्टी अपने सबके खुदे मदद कराथिन। अरे बहिनी, हमार नंदी नंदी ना, हीरा हई हीरा। नाहीं बहिनी, दूसर नंदी हुअत त बुढ़िया देहे रही 10,000, चुप्पे में धई लियतिन बैगी मा और लइके निकरि गई हुअतिन। त बहिनी, तुहू सब जनी कमेंट मा लिख के बतावत जायो, तोहरे सबका नंदी कैसे हई, हमरे नंदी खान हईन कि कुछ दूसरी मेरी हई। लेकिन बहिनी, एक बात इहो बा, न भौजाइये सबके नीकी रहे, न नंदिये सबके नीकी रहे। लेकिन बहिनी, केहू केहू के भौजाई बहुत नीक मिल जाथिन और केहू केहू के नंदियो बहुत नीक मिल जाथिन। हमरे सबका बहुत बढ़िया नंद मिल गई है बहिनी। अब जेका ना नीक मिली होइहै बहिनी, तब कौनो दिक्कत ही नाहीं ना, कैसे न कैसे गुजारा होइन जाए।